अरे दादाई रे दादाई, अरे हम नाई जानत रहेन बहिनी कि दहिजरा क पुतवा बम्बई से हमरी ताई सौतिनिया लइके आवत बाटे। नाई तो एका भेजेन न होइत कमाए के ताई। अरे रमवा रे, अरे ददाई रे ददाई। अरे माई रे माई, गजब कई डारी दहिजरा क पुतवा। ए मोरी बापाई, ए मोरी माता जी, गजब कई दीस दहिजराई, हमार मुड़वा काट लीस भरी जवनिया मा। अरे मोरे रमाई रे रमाई, का करी अब रे दादा। ए हमार बड़की जिज्जी, का रोवत हो बड़की जिज्जी एतना? काहे रोई डारते हो बड़की जिज्जी? ना रोवा हमार बड़की जिज्जी। हमें तोहार रोवाई बिल्कुल अच्छा नाय लागत हमार बड़की जिज्जी। ना रोवा बड़की जिज्जी। अब बड़े जने का, अबहीं बहुत ठोकर खइहैं, उनका ठोकर खाए के बदा बा। अब पछतात तो हैं अपने करमवा पे बड़की जिज्जी वे। अब पूरी जिंदगी भोगिहैं, जब तक सौतनिया का रखिहैं तोरे, तब तक भोगिहैं वे। जब से ओका ला हैं, तब से ओकरे सेउए में तो लागी हैं वे। हाँ, अपन गाँड़ धोआवत हैं बैठाई के उनका। धोआवत तो हैं। ए बड़की जिज्जी, तू परेशान ना हुआ, बड़े जने वैसे कर्म किहे हैं, उनके साथे ऐसे होए के चाहिए, ऐसे। हाँ, हमार बड़की जिज्जी, तू ना रोवा गावा, जानू, जैसन करनी वैसन भरनी। वो जो और ठोकरवा खाए और कुआं में गिर जाए तो कौनो गम नाय है बड़की जिज्जी। हाँ रे ललकी दखिनाही, तोन्ने बिल्कुल ठीक कहत है। लेकिन हमरे चार ठो बाल बच्चा का, ओकरे रोए रोए दहिजरा के पूते के पीछे बहिनी हमार लड़के बिलाई गइन। आ बहिनी, हमार दुइ ठो लड़के बिना बापे के होई गइन। छकाई लीस भतरा काटी सौतिनिया हमरे मनसेधू का। छकाई लीस। लई जाए बड़की जिज्जी, टिड्डहू का लई जाए बड़की जिज्जी, तू हैरान परेशान ना हो। टिड्डहू पे इतना खुश हईं तो जाए दो बड़की जिज्जी, ना उनके पीछे पड़ो तू। आपन मजे से खाओ और पियो, आपन घर दुआर देखो, आपन खेत बाड़ी देखो, लड़का बच्चा देखो। टिड्डहू के पीछे परेशान ना हो। वैसे हमार बड़की जिज्जी आधी होई गई, वह सौतनिया पौतनिया के पीछे, जब से आए बा भतरा काटी, जब से आए बा, तब से हम देखत हई बड़की जिज्जी हमार झुरा के एकदम कांटा होई गई, कांटा। हाँ, फुरे बड़की जिज्जी, तू बहुत दुबराई गऊ। का करी बहिनी, ए साइड अपने शरीरिया के ऊपर हम तंचो ध्यानवे ना दे पावत हई। दिना भर मा केवल तीने चार दाव हम खाए पाइत है। ना बहिनी, पहले हम 10 दाव, 15 दाव खाई लेत रहेन दिना भर में। का करी बहिनी, सौतनिया लाई के मुड़वा बैठाए दीस, तो कैसे हमरा खनवा पियनवा धसे? हे दगा दई के भागल, दगा दई के भागल, दगा दई के भागल, पिया निरमोहिया दगा दई के भागल। पिया निरमोहिया दगा दई के भागल। ना मेहावर है छूटल, ना मेहंदी है छूटल। ना मेहावर है छूटल, ना मेहंदी है छूटल। दिल में सजोया सपनवा है टूटल। दिल में सजोया सपनवा है टूटल। छोड़ के पराई सौतिनिया तू लाया। हो पिया निरमोहिया दगा दई के भागल। हो पिया निरमोहिया दगा दई के भागल। आइए, आइए हमारे पास बनवारी जी, आइए। देखत है रे, देखत है ललकी दखिनहिया, हमरे मर्दवा के साथे ये छुपम छुपाई खेलत है रे। ए हमार जीजी, चला, चल के देखा जाए काव करत ही, काव नाई करत ही। चला, चला जाए। चला बड़की जीजी। ए बनवारी डार्लिंग। का हमार स्वीटहार्ट डार्लिंग? तू ना अब हमें चाह के ना छोड़ सकते हो। का है ना कि हम तुमसे करे है कोर्ट मैरिज। उ तो हम पहले से जानत हई, अपने गोड़वा खुदे कुल्हाड़ी मारे हई। उ कहाँ हम भुलाए सकित है? का हुआ डार्लिंग? अरे नाही नाही, कुछ नाही भई बेबी। जानते हो डार्लिंग, और जो तुम्हारी मोटी भैंसी औरतिया है ना, वो आकर मुझसे क्या बोल रही है कि मेरे बनवारी की जिंदगी से तुम निकल जाओ, बहुत दूर हो जाओ, मेरे बनवारी को छोड़ के हमेशा हमेशा के लिए यहाँ से चली जाओ, नहीं तो मैं तुम्हारी जुल्फों में आग लगा दूंगी। अब आप ही बताओ, मैं तुमसे शादी की हूँ पूरा कानून के रीतो रिवाज से, और मैं तुमको छोड़ के ऐसे चली जाऊं? ऐसे कैसे हो सकता है बाबू? मैं कभी तुमको छोड़ के नहीं जाऊंगी। हाँ, हाँ, कहूँ न जा छोड़ के, तू ही हमरे मूड़े पर सवार रहा पूरी जिंदगी भर, तांडव करा हमरे मूड़वा बैठ के तांडव। जब हम अपने गोड़वा खुदे कुल्हाड़ी मारे हई, तो हमार दूसरे क कवन दोष बा? मोटकी हमार हमका हमेशा कहती रही है कि केहू मेहरारू के चक्कर में ना पड़्यो कद्दू के बप्पा, केहू मेहरारू के चक्कर में ना पड़्यो। लेकिन हमार बुद्धिया भरिष्ट होइ गई रही, भरिष्ट। का करबे करी? गएन एकरे चुड़ैलिया के बहिनी जाल में फंस गएन हम, और कोर्ट मैरिज कैले हन। अब का करी रमवा, अब एका छोड़ू नाय सकी दादा, नाय तो जेल खाना काटे के पड़े हमका, चक्की पीसे के पड़े जाई के, जेल के रोटी तोड़े के पड़े हमका। का करी ददई, बहुत बुरा तरीका से फंसा है बहिनी। ई कलमुही बहुत बड़ा जाल फैलाए रही हमका फंसावे की ताई भतार काटी। देखत हऊ बड़की जिज्जी, देख लও, पछताए ओरात नाय ना बड़े जने के, ऐसे पछतइहाँ ऐसे जिंदगी भर। अरे बड़की जिज्जी, तहार सौतनिया बड़े जने का ई मेर फंसाए बा, ई मेर फंसाए बा, उलझाए बा अपने जाल मा कि वो चाह के भी नाई निकल सकते ओकरे चंगुल से ही। अरे ललकी दखिनाही, तैने तोने फुरे कहत है रे। अरे हमरे कद्दुआ के बप्पा का ई भतार काटी अपने चंगुल में फंसाई ले बा, बेचारू फंसी गए कोर्ट मैरिज कई के। क्या हुआ मेरे बाबू सोना डार्लिंग? अरे नाही, कुछ नाही, कुछ नाही डार्लिंग, ऐसे तनी सोच विचार में होई गए रहन। तुम क्या सोच विचार कर रहे थे, मैं भी जरा सुनूं तो? अरे नाही, ऐसे कौनो बात नाही ना। हाँ तो सुन लो, जब सोचा करो ना तो मुझसे पूछ लिया करो, और कहीं आया जाया करो तो भी मुझसे पूछ कर, और अगर सुसु करना हो ना तो भी मुझसे पूछ कर ही करना। कुछ खाया पिया करो, पानी भी पीना हो ना तो भी मुझसे ही पूछ कर पीना। तुम कुछ भी काम किया करो ना तो मुझसे पूछ पूछ कर किया करो। आज से ना मैं हुक्म चलाऊंगी और तुम उस पर ही चलोगे। जो भी मैं कहूंगी ना वही करोगे, और अगर तुम अपनी मर्जी से करोगे ना तो मुझसे भी पूछ कर करना पड़ेगा। और जितना पैसा कमाओगे ना सब मेरे मायके वालों को दोगे, बता रही हूँ। मेरा भाई, मेरी बहन, मेरे मम्मी, मेरे पापा, सबका खर्चा तुम ही उठाओगे। और अपने घर में ना एक फूटी कौड़ी नहीं दोगे, एक फूटी कौड़ी, बता रही हूँ। और घर वालों से भी जबरदस्ती मांग मांग के मेरे मायके वालों को दोगे। हाँ, दहिजरू के पुतऊ, कुल्ला करे जाए ना तो उहो पूछ लिहा कि गड़िया धोई कि न धोई। दहिजरू के पूत नहीं के, मारे छिन्न भिन्न कई दियो हमार परिवार, हमार संसार मारे नष्ट कई के धई दिया, आग लगाई दिया हमरे घर गृहस्थी में तू। ऐसे रोउबा, ऐसे जिंदगी भर रोउबा मूड़े हाथ धई के, अपने मर्द के हया ना, तो ऐसे रोउबा। भगवती लूटू, तोका हैया माई लइके चली जाए। ए भतार काटो, हमरे सुख चैन में, हमरे जिंदगी में आग लगाई दी, भूडोल लाई दी, भूडोल। ए बड़की जिज्जी, ऐसन काम नाई चले, जानू कि नाई? बड़े जने जौन गलती किहे करबे किहे, लेकिन अब तुहे अपन घर संसार बचावे के पड़े। हाँ जिज्जी, बड़े जने बहुत पछतात हैं अब। कहत बा ना जिज्जी कि सुबह का भूला अगर शाम को घर आ जाए तो उसे भूला नहीं कहते हैं। जिज्जी हो, कुछ करा, करो कुछ जिज्जी। अरे मार दो दहिजरे का पूते का, ओकरे चंगुल में फंसा रहे पूरी जिंदगी। हम नाई जाब बचावे बचावे दहिजरे का पूते का। छिन्न भिन्न होई जाए भगवती लूटा। उखरी परे उखरी, मैं कौनो गम नाई बा। नहीं बड़की जिज्जी, कुल चीजिया तो ठीक बा, लेकिन एक चीजिया तो जनबे नाई किहू। का हो रे दखिनाही? हे डार्लिंग, एक बात है, मेरी इतनी सेवा कर रहे हो, मुझको बना बना के खिला रहे हो, घर का सारा काम तुम कर रहे हो, और मेरा पैर भी दबाते हो, मेरा सर भी दबाते हो, मुझे 24 घंटे डार्लिंग डार्लिंग कहते हो, मगर एक बात है, मेरा गला देख रहे हो कितना सूना सूना है। हमार तो इहे मन कहत बा गलवे दबाई देई भतार काटी के। तो क्या करूं डार्लिंग? एक मंगलसूत्र भी नहीं पहनाए हो मुझे। ओह डार्लिंग, मंगलसूत्र चाही ना, बनवाई देब, बनवाई देब। सुनो बनवारी जी, मुझे मंगलसूत्र पूत नहीं चाहिए, मुझे 25 तोले का हार चाहिए, हार, और भी डायमंड से जड़ा हुआ।